दुइ दिन घरे नाई रहेन बहिनी, मुहारा दुआरा देखे लायक नाई रहि गए। यह कोने वह कोने गोलियाए ही उसियार बहार बहार। ई नाई कि जौने हाथे गोड़े बहारित है, वही हाथे गोड़े उठाई उसियार लइ जाई गड़ही में फेंकि आई। आएन है तब से मुहारा दुआरा चिकनौते हैं बहार टारी के। का करी बहिनी, बिटिया हमरे रोज फोन लगावे, "आओ माई घूम जाओ, दुइये दिन रहो, नाई ढेर रहबो तो।" तो हमहू सोचन कि ठंडी आइ गए है, लाओ लड़कन का स्वेटर उटर लइ लियाई, वही बहाना से चली जाई घूमि आई। तो ई पतुआ हमार तीनों अक्को काम नाई ठौर के करे हैं। अब बताओ बहिनी लोग, तोहरे सब बताओ, इनके सबके भरोसे घर दुआर छोड़ के जाए लायक है? ए ललकी, ललकी, अरे कहाँ है रे दखिनहिया? ले आओ कचरा बहार के उठाई लियाई तो, ले आओ कठरा उठरा कुछु। काव बताई भइया बाबू लोग, ई हमार पतुआ हई तीनों, वही खाए बनावे में उलझी रहत ही, दिन भर नाई फुर्सत पावत ही कि औरो कुछ कइ लिहे। नाई सुनबो कौनो रे, कहाँ है उ तीनों मिली? जाई बहिनी, हम अपने ले आई, कौनो नाई सुनिहे भतार काटिन, का जानी कहाँ बझान है। अबहीं तक नट्टी फारे रही, कहाँ चली गई बूढ़ा, नाई देखाए परत ही। अम्मा, ए अम्मा, कुछु करत रहो तो नट्टी फार के गोहराए लिहे, हाथे के बर्तन गिराए दिहे, और न जानी कहाँ डोल जाती ही। का बोलावत रही अम्मा? ई का रे मोटकी, अबहीं तो 1 कुंटल का जूरा बान्हत रहे, अब का पूरा झोटवा खोल के दौड़त है? का करी अम्मा, बरवे ना खोली कहियो, जुरवे बान्हे रही 12 मास। अरे मोटको भैंसियो, जूरा बान्हे नाई कही त 12 मास जूरा बान्हे रहो, लेकिन बाहरे मुहारे दुआरे निकरो तो तनिका सम कइलियो बार कि झोटा खोले ऐसे घूमो। ललकी आगे के बार काटे ही, रोज जुल्फी निकारे रहत ही, ओका तोहरे कहियो नाई देखात है। आज जो हम बार खोले हैं तो तू पहिले देख लियो हमार, हमरे में तू बहुत ऐब लगा जानत हो। घरा के बड़ी बड़कवा पतुआ तू हो, जब तू नाई तरीका से रहबो तो ओन्ने छटुआर ही, ओन्ने कैसे रहिहैं? कौन गलत काम करित है अम्मा हम? कौन नाई तरीका से रहित है? धोए रहन बरवा, झुरान नाई रहा तब नाई बान्हन, अब बान्ह नाई लिया जब झुराई जाई। अजा दादा, चाहे झोटवा खोल के घूम और चाहे बान्ह ले, हमसे नाई मतलब है, लेकिन तोरे कुल कठरवा तसलवा कुल का की हो, अक्कौ नाई है कचरा उठावे का। एका बतिया तू दखिनहिया से पूछो अम्मा, हम कहियो नाई मुहारा बहारेन है, हम तो खाना पानी बनावे में बाझे रहत रहन। दखिनहिया रोजे बहारत रही, उहे लइ जात रही, अपन यार वार धरत रही। तब का दौरी चली आयु है, जब तू नाई जानत रह्यू? बकवास करे 1 घंटा से। जा बुलाओ दखिनहिया कहिया, लावे दिए। नेकी के जमाना नाई है बहिनी, हम तो सोचन बूढ़ा का हेरत ही, जाई दई दिए। हो कहा थी का करे चली आयु जब तुहे नाई पता रहा। भले मोटकौ आपन कुल चीज गड़ाए गड़ाए धरे ही, हमार तो उठाए के कुल नंद के दई दीही। का बताई भइया बहिनी लोग, यह घर के बात कहे लायक नाई है। बड़की जिज्जी हम्मे फुसलाई, कहीं कि बच्ची का बियाहवा परत है, आपन चीजिया गहनवा दई दियो, ओकरे बाद तुहे खत्ती मजे मजे कुल बनवाए उठी। हमरे के तो कुछ हइये नाई है, न बूढ़े के है कुछ, न हमरही है। कहीं अबही तोहार जल्दी बियाह भा है, तुहे खत्ती कुल बनवाई गए। हमरे के बुढ़ऊ उहे दे रहे चानी वानी की चीज, तौन हमरे बदल उदल के आपन पायल वाली पहिरित है। तो बहिनी उतना अक्किल हमरे नाई रहा, हम कहेन ठीक है जिज्जी दई दियो, हमें खत्ती बादी में बनवाई दियो, का भाई। तो बहिनी हम कुल चीज दई दिहन आपन, और हम ऐसे पितरी के पायल वायल लइके पहिरित ओढ़ित है। कई दिन कहन बड़की जिज्जी से कि बड़की जिज्जी कहत रही बनवाए उठी तुहे खत्ती, और 2 साल होइ गए बियाह भए, बना नाई एक्को गहना हमार। तो बड़की जिज्जी कहीं दखिनहा तू नाई जानत हू घरे के परेशानिया, अरे बन जाई, कहाँ किया जात है लइके कुल। तो कुछु नाई कहन बहिनी, कहन ठीक है, आगे पीछे बना करी। और बड़की जिज्जी गए रही अपने नैहरे भतीजे के बियाहे महिया, तब देखेन झुमकी, हार, कंगन, पाउचिया, मारवाड़ी नथुनी कुल पहिरे रही अपना। अब कैसे हम जानी पाइत बहिनी, बड़े जने के मोबाइलिया पे फोटो भेजे रही वहीं से। तब बड़े जने एक दिना चलावत रही तो कहिन आओ देखाई तोहरे जेठान के बियाह में के सजी धजी रही। तब हमहू देखेन तो हम सोचेन कि बड़की जिज्जी के कुछ सामानवे नाई है तो कैसे पहिरे ही कुल चीजिया। हमें लागत है पितरी उतरी खरीद के पहिरे आई। तब ऐसे एक दिन आई गाँव में की एक जनी बतुआए लागी बैठी रही। हम कहन बहिनी हमरन के कुछ चीजिए नाई है, पितरी उतरी के रही के काम काज उपकाइत है। तो कहीं मने तोहार जेठान इतना गरू गरू कुल बनवाए ही का कि दादा बेच लीही। तो हम कहन बड़की जिज्जी हमरे कहत ही कि कुछ हइये नाई है चीजिए गहना हमरे, ये चानी वानी के रहत पायल वायल पहिरित है। तो वह कहीं भागो तोहरन से झूठ बोलत ही, जौन जौन मेर के गहना गढ़ा के धरे ही कि नजर नाई काम करी। तो बहिनी हमहू के शक भय कि सही कहत ही, बड़की जिज्जी कुल पहिरे हई, तो धरे ना रही तो कहाँ से पहिरी? तो आज देखेन घर मा केउ नाई रहा, आयन बड़की जिज्जी का बक्सा उल्टन, ताला तूर दिहन। तब देखित बहिनी, जवन जवन पहिरे रही अपने भतीजो के बियाह में, तवन तवन बक्सा में धरे हई। झूठ नाई बोले ख भैया बहिनी लोग, तोहरे ही सब देख लियो, जवन जवन हम कहत रहन, तवन तवन धरे ही बक्सा में, देखो निकारे हैं। अब एक काम करित है, ले जाके धइ लीत है अपने पेटी महिया, और जब तक हमें खत्ती नाई बनवाई दिहैं, तब तक हम दियब नाई मोटको भैंसियो कहिया। आपन सारा चीज बचाए कहिया, हमार कुल देवाई दिही नंद कहिया। अब आपन एक ठो लायक मुनरियो नाई है कि दई दिए कहियो, हले दखिनहिया पहिर ले। अब एका गहना लइके हम जाइत है खेते मा, खेते में गए होइहैं बूढ़ा। अब उन्हें देखाइत है कि तोहरे बड़की पतोहिया के कोनो चीजिए गहना नाई रहत, कहाँ से निकरा कुल। अब लइके कुल जाइत है, बूढ़ा के मूड़े पहिया पटकब, देखो कहाँ से निकरा कुल, जब एक्को चीज गहना नाई रहा तोहरन के। अरे मोरी माई हो, ई हमार पेटिया कैसे खुला है? ई कवन डाका परि ग दिनो जरवा हमरे पेटिया महिया? आ जौने हम चिजिया गहनवा धरे रहन दादा, उहे हुए पेटिया हमार। अरे हमार बपई, एक्को गहना नाई बचा है हमार। अरे हमार मैया, बुढ़िया से अपने देवरनियन से छुपाए के रखे रहन हम। अभी केकर काम होइ सकत है कि हमार पेटी के ताला तूर के हियाँ हमार गहना चोराइ लिए? बाहरे के चोर तो अइहे नाई, ललकिउ नाई ही, खेते गई बूढ़ा के संघरी, दखिनहिए भर घरे रही। अब एक काम करी, हम जाई बूढ़ा के लगे खेते महिया सीधा, लेकिन बूढ़ो से बताए नाई ठीक बाटे, बूढ़ो नाई जानत रही कि हमरे इतना चीज गहना है। अब जाब खेतवा महिया तो एका नाई बताइब कि हमार चोरी होइ गया। हम कह दे, "अम्मा तू घर में गए रही, ओक्को दाई कि नाई गए रही?" तब वही लागे पता ही चली कि के घर में हला रहा। दूसरे केहू काम होए नाई सकत है, ये दखिनहिए काम हुए, काहे से एक और चीज हम पूरा देवाई दिहे रहन नंद कहिया, और वही के नाते वो हमार पेटी का ताला तूर के चेक करत रही कि इनके है को चीज कि नाई है। अरे दखिनहिया, ई कुल सामान खेते में लावे वाला हुए, ई काव लेके आए है कुल? अरे ललका जिज्जी, अम्मा हई कहाँ? जब सास पतुआ के एक्को चीजिए नाई रहा, तब ई निकरा कुल कहाँ से? अरे ई कहाँ पाए रे दखिनहिया, ई कौने जगह ही धरा रहा? बड़की जिज्जी के पेटिया में रहा कि अम्मा के? अरे ललका जिज्जी, ओनही मोटको भैंसियो के पेटिया में रहा, जौन कहत रही कि हमरे एक्को चीजिए नाई रहा, हमें बुढ़ऊ एक्को दिहन नाई रहे। अच्छा उठाओ, उठाओ कुल, उठाओ, इकट्ठा कर। नाई ललका जिज्जी, यही छपरा बाज टंगा रही कुल सामान। आवे जे तेहू देखे कि इनके पतोहियन के एक्को सामान नाई रहा तो कैसे आई गए। अरे माई नहीं के सिवनों में लाग कुल गहनवा टांगे यू, डाका परि जइहैं रतिया के डाका। परे दियो डाका, जब कुछ हइये ना है केहू के तो लई का जइहैं। और कहाँ गई अम्मा? अम्मा तो पच्छू चली गई गोहूँ देखे। हम कहीं तो लिखी राव भौरो, हम जाई गोहुआ देखि आई। ये भतरा काटी दखिनहिया, यह तूरिस तलवा, हम्मे शक रहा। वो देखो भतरा काटी के, हमार सारा गहनवा लई जा छपरवा टांगे ही। अरे है घुघटारी भतार काटी, सिवाने में धरे वाला चीज हुए रे, ला छपरवा टांगे है कुल। अरे बड़की जिज्जी नकली हुआ कुल नकली, दखिनहिया ला रही अम्मा देखावे। तू बहुत जानत है जुल्फा हा, भतार काटो, हमार कुल चीजिया गहनवा उठा के लइके आई, बक्सवा पेटिया परा है खुल्ले। तोहरे एक्को चीजिया गहना नाई रहा बड़की जिज्जी, तो कहाँ से तोहार होई गा कुल? अरे उ कुल हम बादी में बनवायन है, जब झिनकू हमरे पैसवा भेजत रहे बम्बई से। अरे मोटकऊ, जब हम कहत रहन कि बनवाई दियो हम्मे खत्ती, तब तो कहत रही कि दखिनहा तू नाई घर खलिया जानत हियो, तो अपना कैसे चोरी चोरी गढ़ा के धरे हो? एका कुल हम नाई जानित है, बादी में पूछो हमसे, और हमार दियो चीज गहना हम ले जाके अपने पेटी में धरी तो। एक्कौ नाई दियब, यहाँ चक्कर में ना रहो जिज्जी। बे आवत ही बूढ़ा उन्हों देखाई दा है, और जो हमें खत्ती नाई बनवाई दी है ऐसे कुल चीज, तो दियब नाई एक्कौ हम। का बूढ़ा देखाई रे घुघटारी, बूढ़ा को खरीदी है हमें खत्ती, अपने पैसा खरीदना है हम। तब हमार काहे नंद का उठा के दे दियो गहनवा पूरा? हमार होत तो हम ना पहिरी, हमरे नाई है पैसा, हम नाई खरीद पाइब, तोरे पैसा रहा तू अपना खरीद लियो। जाओ नहीं बूढ़ा से लड़ो, वो अपने बिटिया के दिए, हम नाई अपने बिटिया के दिए ना। एक्कौ ना दियब हम, जब तक हमें खत्ती नाई बन जाई तब तक दियब नाई हम। बूढ़ा को आखर नाई कहे रही, तू ही आए रही फुसलाए के देवाए रही हमसे। वह आवत ही बूढ़ा, उन्हों से पूछ लियो कि के का दई गया है, के देवाइस है। हाँ, हाँ, चलो घरे, पूछ पुछौल होई जाई, हमें खत्ती जब बन जाई तब हम दियब एका।